हे बरम बाबा, अब तोहरे सहारा बा भगवान, कुछ अइसन करतो कि जौन है हमरो घर बस जात। जनते बाटो, कुछ बतावे के तो है नहीं, केतना केतना परिश्रम किहन अपने गर्लफ्रेंड के चक्कर में। नौकरी जब नाई लागत बा तो का करी भगवान, बताओ, हमरे गलती है? अब आपे का सहारा है भगवान। दसों कुंटल गोहूँ बेच बेच हम मोबाइल में रिचार्ज कराए डारेन गर्लफ्रेंड के। जवन पाएन, जहाँ से पाएन, नोच घसोट के ओकर ख्वाहिश पूरा करे के कोशिश किहन। बहुत कुछ कर डारेन भगवान, अब आपसे तो कुछ छुपा नहीं है। अब आपे का सहारा है भगवान, कुछ अइसन चक्कर चलउते भगवान कि बियहवा हमार होइ जात ओसे। अगर होइ जात भगवान तो हम 101 किलो लड्डू चाहे कर्जा लाए के हियाँ चढ़ाइत। और इतना परेशान बाटेन भगवान कि अब का बताई, ना पढ़े में लिखे में मन लागत बा। बाबा के राज बा, जनते हो, जौन पेपर ओपर दियो लीक होइ जात बा। नौकरी चाकरी कौनो सहारे नहीं है। अब का करी भगवान, यही नाते आपके शरण में आएन है। अब आपे के सहारा बा भगवान, जौन करबो आपे करबो। अब तो तनिका दया देखाओ भगवान। काव कही बरम बाबा, आपसे छुपा बा नहीं कुछ। उनके बाप बाटे, कहत बाटे सरकारी नौकरी वाला जैसे मिली, हम तुरंते ओकर बियाह कई देब। कहिन है कि तुहूँ सरकारी नौकरी लइ आओ, बियाह कई देब। अब कहाँ से लाई? बाबा के राज बा, नौकरी चाकरी मिलते नहीं बा। अब बताओ का करी? आपे के सहारा है भगवान, हम आपसे नौकरी चाकरी नहीं मांगित बा, जानित बा मिले वाला है नहीं। तो जवन आपके हाथ में बा उहे मांगित बा कि हमरो कुछ अइसन चक्कर चलाइ दो भगवान कि बेड़ा पार होइ जाए। अरे ठेला वेला लगाइ लिया, पकौड़ा उकौड़ा तल लिया, जौन है मेहनत मजदूरी कई के आपन जी खाइ लिया कैसो, लेकिन बियाहवा कराइ दो हमार। बस यह कृपा करो भगवान। अरे भैया लथेरू, का बात है हो? कौन मंतर उंतर पढ़त बाट्यो तू? बड़ी देर से देखित बा भैया तुहें, मार मुनमुनाए डारत हो। बरम बाबा का आज तू मनाए डरबो का लागत बा? का बात है भैया, बड़ा टेंशन में लागत हो। हाँ भाई, हमरहू सब बड़े देर से देखित बा, तो रहाइश नाई रही है, तो हम कहेन चलो देखा जाए भाई का बात है। लथेरू कब से बड़ा बातचीत करत हैं अकेले, भगवान के मनावत दनावत हैं कि मंतर पढ़त बाटे, काव करत हैं। हमरहू सब कहेन चलो भाई देखी का बात है। का बात है भैया, बताओ कुछ। अरे काका जनतेउ नाई, मंतर उंतर कुछ ना पढ़ित बा। हमार बड़ी दुर्दशा बा काका, इतना हम कष्ट में बाटेन कि अब काव बताई, कुछ बतावे भरे के नाई है। यही नाते हम भगवान के सहारा में आयन है, बरम बाबा से मनावत दनावत रहनी है। हम कहन लास्ट चारा नहीं बाटे भाई, तो काका नहीं शरण में आए बाटेन। कहो लथेरू भैया, तुहें तो सुनेन रहा कि तू तैयारी वैयारी करत बाट्यो नौकरी चाकरी के, और तू यहाँ आके बरम बाबा का मनावत दनावत हो। कौन मैटर अइसन आइ गे भैया? का बात है, कुछ बताओ हमरहू सबका भाई। जौन होइ सकी मदद भाई हमरहू सब करब, अइसन बात थोड़ी ना है। मने इतना दिन से पढ़त लिखत बाट्यो, तो बताओ कुछ हमरे सबका। अरे भाई, बरम बाबा तो सबके सुनबे करत हैं, अइसन बात नाई है भाई। अब उनके शरण में आहो तो सुनिहैं जरूर, लेकिन भाई कुछ हमरहू सबका बताओ ना, होइ सके कि हमरहू सब कुछ मदद कइ दी भाई, तोहार बोझ हल्का हुई जाए। तो बताओ कुछ तो हमरहू सब ओकर सलूशन कुछ निकारी भाई। अइसन थोड़ी ना है, गाँव के पढ़ाका लड़िका हो भाई, अइसे तो नाई हमरे सब छोड़ देब। का बताई काका, कुछ कहत नाई सुझात बा। 6 साल से परीक्षा देत बा काका, जैसे परीक्षवा दई के निकरो, तैसे न्यूजवा आई जात है कि पेपरवा लीक होई गए। जियरा प का हाल बीतत है काका, ओका हमहीं जानित है ददई। और 6 साल से अपने हम गर्लफ्रेंड के रोके बाटन कि अब की हमार नौकरी लाग जाई, अब की हमार नौकरी लाग जाई, बियाहवा कइ लेब। लेकिन एक पेपर न सुद्धे हुअत बा, न नौकरी लागे के कौनो चांस बा। अब बताओ काका का करी? हमरे गर्लफ्रेंड के दादा जौन है बियाह गवन हेरत हैं, जैसे सरकारी नौकरी वाला कौनो लड़िका मिला, तैसे ओकर बियाह तय होइ जाई। और ओकरे बाद झंखे झुराए के हम्मे बाय, हम मरि जाब दादा, का बताई, हम रह न पाइब। यही नाते आए बाटन बरम बाबा के मनावे दनावे कि भाई अब अंतिम चारा नहीं है, तो होइ सके यहीं से कुछ उद्धार होइ जाए बाबा। अरे तो लथेरू भैया, तू परेशान बिल्कुल ना हुओ भाई। अरे लड़किनी के पता हमें बताओ, नाव गाँव बताओ ओकर, जाई उनके बाप दादा से मिली हमहूँ, मने समझिए कैसे नहीं। 6 साल से तोहार मने चलत बा सिस्टम, तो मने समझावा बुझावा जे हमरहू सब भाई, चिरौजी बाटे, हम बाटन, गाँव का और दो चार मनई, प्रधान उधान के बुलाए ले भाई जाब। सीधा साधा लड़िका हो, पढ़त लिखत बाटो, अब नौकरी नाई लागत बा तब का करे बताओ, ई कौन बात होई है? हाँ लथेरू बाबू, बिल्कुल तू टेंशन यह बात के बिल्कुल लेबे न करो, निशा खातिर रहो एकदम भैया। मने तू पढ़त लिखत हो, यह में थोड़ी न होए दिया जाई तोहरे साथे। इतना अत्याचार, इतना अन्याय तो कतई न होई चिरौजी के होते हुए। बताओ तू लइकनी के पता बताओ, जावा जात है, मिला जात है अब तुरंत उनके दादा से कि कौनो यस वस बात थोड़ी ना है, पूरा मदद करा जाई हमरे सब, ऐसन बात नाई है। अरे काका, हम का बताई अपने जियरा क हाल, हम कुल करमवा कई के देख लिहन काका। गयन उनके पापा से मिलन, तो वह कहिन कि ऐसा है कि हम लड़की के शादी करब तो सरकारी नौकरी वाले से, और तू जाओ चाहे चपरासी बन के आओ, चाहे सफाई कर्मिये बन जाबो, तो हम बियाहवा तुहूँ से कई देब। अब बताओ काका, कहाँ से हम बन जाई? नौकरी चाकरी जब मिलते नाई बा कहूँ, तो कैसे बन जाई बताओ? तब जब कौनो चारा हमरे पास बचा नाई काका, तब हम भागत आयन बरम बाबा के शरण में। अब अंतिम चारा यह देखात रहा, तब आयन है। अब आपै सब बताओ का करी हम? कहो लथेरू, एकर मतलब कौनो हिल्ला बाकी नाई लगायो तू। जहाँ तक तोहार पहुँचौनिया रहा, वहाँ तक दौड़्यो तू भाई, कुल करम कै डार्यो तू। लइकनी से बापो से गयो मिल लिहो तू, आय? बताओ हाल। अब तबो नाई मानिन। तो भाई, बहुत गंभीर मसला बा भाई। अब एकर कुछ निष्कर्ष तो निकरही परी भाई। चिरौजी, अरे भाई, अब देखो, कुछ दिमाग लगाओ भाई। हाँ काका, का बताई, ओकर बपवा बिल्कुल सुनही के नाई तैयार है। तुरंते खदियर दियत है ददई, भगाए दियत है ऐसे खड़े खड़े। अब दुख दर्द हम का बताई, कुल नाई बताए मिलत बा। बहुत कुछ झेलन, बहुत कुछ। ओकरे के बाद तब लास्ट चारा यह बचा रहा, भगवान के शरण में आयन भाग के ददई। अब काका जब इतना बताइन दिहन, तब इहो जान लियो, अगर नाई सुनिन भगवान हमार, तो हम माहुर वाहुर खाई लेब, मरी जाब, समझो? अरे लथेरू भैया, ऐसा ऐसा बात तू बोलत हो पढ़ लिख के, बताओ, तोहरे पढ़े लिखे कौन फायदा है भैया? एक ठो लड़किनी खरती तू जहर वहर खाई लेबो, बताओ, माहुर खाई लेबो तू। ये सब बुरबके वाली बात न करा करो। पढ़े लिखे और बुरबका में कौन अंतर रह जाई? ऐसा कौनो बात नहीं, प्रयास जारी रखो भैया। हमरे सब साथे बाटेन, प्रयास जारी रखो, कहियो नाई कहियो होई जाई तोहार बियाह। परेशान न हो, इतना नाई ओकरे के चाही भाई। हाँ लथेरू भैया, तू बिल्कुल इतना परेशान बिल्कुल होबे न करो, प्रयास में लगा रहो। और भाई लड़किनी के पता हमें बताओ, हमरे सबका नाव गाँव कुल बताओ। और हमरे सब भाई ज़्यादा नाई कहित बा, अगर ज़्यादा न कह पाएन तो बियाह गवन मान लिया नाई मानत हैं, तय करत हैं, तो पता वता लगाए के जावा जाई और भांजी पार दिया जाई बियाहवा में, बियाह होए न दिया जाई। इतना हमरे सब कह सकी थे तुहाँ खरती। भाई अब इतना कष्ट में देख के हमरो करेजा फाट जात बा। तो तू निशा खातिर होई के जाओ, पढ़ाई लिखाई करो, मेहनत करो, नौकरी चाकरी कैसो देखो लियो, और तब तक हमरे सब यहाँ लाग रहब। जैसे कहूँ बियाह गवन तय किहिन, तैसे हमरे सब भांजी पार देब जाए। लेकिन भाई एक चीज और जाने रहो, बहुत लंबा समय ना लिहो, काहे से बहुत दिन नाई रोक पावा जाई भैया, हैं? तो एका ध्यान रखो भैया। अरे बस काका, बस बहुत होइए इतने, इतने हमें चाही काका, इतने बड़ी कृपा अगर कई देबो तो हमार जिंदगी सफल होइ जाई काका। जिंदगी भर तोहार गोड़ धोए धोए पियब, इतना अगर एहसान कई दिहो काका तो। बस हम जाइत बा पढ़े लिखे, और काका ये एहसान हम जिंदगी भर न भूलब काका, एका जाने रहो तू। जाओ बच्चा लथेरू, जाओ, तोहार भगवान से प्रार्थना सफल होई है तोहार, समझ लियो। जाओ, अब हमरे सब आज से काम पर लाग गए। अब जाओ तो पढ़ाई लिखाई करो, मेहनत से तैयारी करो भाई, और नौकरी चाकरी कौनो छोटे मोट ना हो ले लियो, तौने तोहार सफल होई जाए जीवन। बस ये हमरो सब चाहित बा।